छेदी काका, हम तो तंग आइ गा है यह जिंदगी से। यस जिंदगी से तो भले बा कि मौत ही आइ जाए। इहउ ससुर कौनो जिंदगी आय? अरे सुखे बेटवा, यस ना कहा, हमरो हालत तो तोहरी खान बा, लेकिन देखा तब्बो जियत हई। का बताई छेदी काका, अपने जिंदगी में इतना काम धंधा शुरू करेन, लेकिन सार कौनो सक्सेस नाय भवा, सब फलाप होइ गवा। और हमरे साथे पढ़ैया देखा सारे नेता बन बन बैठा हैं, विधायक, रुपया छापत हैं पेल के। अच्छा, वो बनवारी बात करता है का सुखे बेटवा? हाँ, उहै सार बनवरिया टनवरिया। जब से सार नेता बना बा, चाहे जवन योजना आवत सरकार के, सार जरूर घोटाला कइ दियत है। जनता के सार खून चूस लियत बा ई बनवरिया। सार महन्ना रुपया भर लियत बा घरे में लाए लाए। हाँ बेटवा, ई बतिया तो सही कहत हा। बनवरिया सार एक नंबर के फराड नेता बा। यह बतावत है सुखे बेटवा, हमार कॉलोनी पास होइ गई रही सरकार की ओरी से, लेकिन ई सार बनवरिया सार हमार नौवा चेंज करवा के दूसरे के दे दिस कॉलोनिया, रुपया लइके 50,000। छेदी काका, सही बतावत हई, जब बनवरिया के देखी सारे हमार रोवा जली जात है। हमरो केतनी जर जमीन सार फराड कई के अपने नाव करवाए लिहिस। उहै तो कहत हई छेदी काका, जवन सारे फराडिये हैं, भ्रष्टाचारी हैं, सारे रुपया कमाए कमाए बड़ मनई बन जात हैं। आ जवन ईमानदार हैं, अपने सबकी नाय, वैसे बैठा हैं मुँह बाए, नून तेल खाए के गुजारा करत हैं। अरे सुखे बेटवा, हिम्मत ना हारा बेटवा, हिम्मत ना हारा। अपना सब के दिन एक दिन आए बेटवा। हाँ, अपना भी टाइम आएगा। अब अच्छा टाइम आए छेदी काका, हमें तो लागत बा जिंदगी भर ऐसे गरीबी में मरा जाए, कभौ आगे बढ़ी ना पावा जाए अपने सब। नाही बेटवा, यस ना कहा हो। हमार दादा कहि गा हैं कि जिंदगी में अगर आगे बढ़े के हुए तो दुइये तरीका बा। कवन तरीका छेदी काका? पहिला तरीका, जे तुहसे आगे हुए, बड़ मनई हुए, तो तू वसे ज्यादा मेहनत करब शुरू कइ दिया, दिनों रात एक कइ दिया। इनका कुछ ही दिन मा तू वसे सारे से ज्यादा अमीर होइ जाबा, ज्यादा रुपया कमाए लगबा। अरे छेदी काका, मेहनत आज के जमाना में के कइ पाए इतना? हाँ, ई तरीका नहीं सही बा। अकवा दूसरका तरीका बतावा। हाँ, तो बेटवा दूसरका तरीका सुना। जिंदगी में अगर आगे बढ़े के हुए तुहें, तो जे तुहसे आगे बा, ओके सारे गोड़ काट दिया, हाथ काट दिया, ओके मूड़ फोड़ दिया। ओका सारे बर्बाद जतना करबा, उतने जल्दी तू आगे बढ़ी जाबा। अरे छेदी काका, ई वाला तरीका मस्त बा। एके बनवरिया के बर्बादी के कौनो उपाय सोचे के परे। बहुत आगे बढ़ी जात बा ई सार बनवरिया, बहुत अमीर होइ जात बा। सुखे बेटवा, हमरे लगे एक ठी प्लान बा। अरे तो बतावा छेदी काका, नेकी वह पूछ पूछ। बतावा, बतावा जल्दी, कौन प्लान बा? देखा सुखे बेटवा, बनवरिया एह साइत खूब रुपया छापत बा, खूब घोटाला घोटाला किहे बा। और रुपया लाए लाए सार घरे मा डेहरी वहरी में भर के रखत बा। अरे, ई तो हमहू जानत हई छेदी काका, पलनवा का बा? अरे बेटवा, प्लान ई बा कि हम सोचत हई ना, इनकम टैक्स डिपार्टमेंट मा फोन कइ दिया जाए। आवा सारे इनकम टैक्स वाले, डार दिए छापा बनवरिया के घर पर। अरे वाह, अरे वाह छेदी काका, का प्लान बनाए है, ई तो जबरदस्त प्लान बा। हाँ बेटवा, इनकम टैक्स के छापा परे, जतना कमाए होए रुपया सार बनवरिया कुल सरकार जब्त कइ ले। और तो और सारे जेहल होइ जाए, जेहल बनवरिया का। अरे तो छेदी काका, देर काहे करता है, सीबीआई के लगे फोन मिलावा, आवा इनकम टैक्स वाले, डारा छापा बनवरिया घरे के सारे। हाँ, हाँ, रही जा, मिलावत हई। का भा छेदी काका? हाँ, जाती है बेटी, जाती है। हेलो, हेलो, हाँ, इनकम टैक्स डिपार्टमेंट से बोलत हा भैया? हाँ, हाँ, मैं इनकम टैक्स डिपार्टमेंट से बोल रहा हूँ, बताइए क्या काम है? अरे साहब, बहुत पक्की खबर बतावत है तुहें। एक ठी सार नेता बा, और घर में सार बहुत रुपया रखे बा फ्रॉड कई के। क्या? हाँ साहब, बतावत है, बहुत रुपया, बहुत रुपया। और टैक्स वैक्स सार कुछ ना दिए सरकार का, वही घर में सार रुपया रुपया तैयार भर के रखे बा। साहब, जल्दी से आई के ओकरे घर पर छापा मारा, बहुत रुपया रखे बा सार। अच्छा, कहाँ से बोल रहे हैं आप? साहब, हम हग्गनपुर गांव से बोलत हई, और जौने घरे छापा डारे के बा, ओकर नाम बनवारी बा, बनवारी पांड़े। अच्छा, और आपका क्या नाम है? अरे, हमार नाव का ओकर बा साहब, आज तू छापा मारा पहिले। काटा, काटा छेदी काका, काटा। होइगा काम बे सुखवा, होइगा। अब मजा आए छेदी काका, अब मजा आए। अब बनवरिया घरे प छापा परे, जतनी रुपया सार कमाए रखे होए, कुल अब सरकार जब्त कइ ले। हाँ, हाँ बेटवा, चल, चल देखा जाए, अपने सब मजा लिया जाए वहीं। हाँ, हाँ, चला छेदी काका, चला। जब से जीतले बानी हो, जब से जीतले बानी विधायकी चुनाव, जिंदगिया भैया सेट होइ गइल। रुपया चारो वारी से, रुपया चारो वारी से भैया आवत बाय हो, जिंदगिया भैया सेट होइ गइल। जब से जीतले बानी हो भैया, जब से जीतले बानी विधायकी चुनाव, जिंदगिया भैया सेट होइ गइल। दीदी, खाली यही जीजा के जिंदगी सेट भई बा, अपने सब वैसे के वैसे हई। हाँ बहिनी, सही कहत है, इनके चुनाव जीते नेता बने, अपने सबके कौनो फर्क पड़े वाला नाहीं ना। हम देखत है बहिनी, 2 साल होइ गवा, बस यही मिला साड़ी 2 साल से पहिरत हई। और सब मनई देखत होइहैं तो यह सोचत होइहैं कि मेहररुआ कहियो नहात ही नाहीं, 2 साल से यह एक साड़ी पहिरे बा। हाँ दीदी, बतिया तो हमहू सुने रहन, कई जनी कमेंट कहे रहन ई बतिया। अरे का भवा हमार चंपा काली, का होइ गा रे चुलबुला क माई, तहिका मुँह टेढ़ करे खड़ी है? का होइ गा का? अक्का फरमाइश हमार पूरी किहे आ तू? 2 साल से कहत है हमरी ताई एक ठी नई साड़ी ले आवा लखनऊ से जाइके। अबहीं तक साड़ी नाहीं दिहा हमें लाइके। हमरे बहिनी की ताई लहंगा लाया है। अरे चुलबुला क माई, लहंगा बा अबहीं बहुत महंगा। ठीक बा, अबकी लखनऊ जाब त तोहरे सबकी ताई कपड़ा ले आउब। रोवा ना। फुरे चुलबुला क पप्पा, फुरे। हाँ, हाँ, फुरे। अरे नेता कब्बो झूठ थोड़ा बोलत है। हैं? पुलिस उलिस कहाँ से आवत है हमरे घर क वरिया? पुलिस कहाँ? अरे मटकी, तै चुप रह पहिले। अरे त झूठे डरात है, पुलिस उलिस त हमरे बाएं हाथ के खेल में। यहाँ के नेता हो या विधायक, पावर बा हमरे हाथ में, अब देख इनके सबसे कैसे निपटी थी। हाँ, तो तुम ही हो बनवारी पांडे? हाँ सर, यही है विधायक जी, यहाँ के बनवारी पांडे जी। हाँ, हाँ, हम ही नोई बनवारी पांडे, यहाँ के विधायक। बतावा का काम बा? प्रमोशन के चक्कर में आया है का सब जने? का प्रमोशन वाला रेट लिस्ट बा, 5 लाख से शुरुआत बा। 5 लाख से नीचे प्रमोशन वाला बात न किहा। आई जवन प्रमोशन करवावे के हो तुहैं, सब करवाए देब हम। हाँ, बनवारी पांडे नाम बा हमार, बनवारी पांडे विधायक। बस 5 लाख रुपए हमरे खाता में भेजा, और फट दनी तोहार प्रमोशन हो जाए 2 मिनट में। अरे, इतने फ्रॉड नेता हैं आप, घूस लेके प्रमोशन भी करवाते हैं। अरे फ्रॉड नेता, हमसे बड़ा फ्रॉड नेता के होए ये दुनिया में? सबका पिछाड़ दे है फ्रॉडगिरी में। हमसे ज्यादा घोटाला केहू कहे ना होए। हाँ, यह बता दिया थई। अबहीं 2 साल नहीं भवा, अबहीं तो 5 साल पूरा बचा बा। देखा हम कवन कवन घोटाला करी थी। अरे नेता होई तो नेता तो काम मा ई सब करब घोटाला। बिना घोटाला के कौन नेता ही, तू ही बतावा। कहो इंस्पेक्टर टकला सिंह, तो आज तू आया हो, हम तो पहचानबे नाहीं किहन। अरे विधायक जी। अरे तोहरा तो प्रमोशन हमहिन करवाए रहन, 7.5 लाख रुपया दे रहे। तू हो मच्छर दास, तोहरा तो प्रमोशन हमहिन करवाए रहन। तू पहले वो काम करत रहे ना, वो का कहत हन, सफाई कर्मी वाला, तो डायरेक्ट प्रमोशन करवाए रहन दरोगा के। ओ my God, इतना फ्रॉड! बहुत ही घटिया और भ्रष्टाचारी नेता हैं आप। अरे देखा जा भाई, वर्ल्ड रिकॉर्ड बनावे के बा हमें भ्रष्टाचारी घोटाला करे में। अच्छा छोड़ा ई सब बात, पहले ई बताओ तुम्हें कौन प्रमोशन करवावे के बा? अरे विधायक जी, ये प्रमोशन के लिए नहीं आए हैं, ये इनकम टैक्स से आए हैं, इनकम टैक्स डिपार्टमेंट। तोहरे घरे पर छापा पड़ा बा, छापा, रेड। अरे मोरी मैया! रे सारे टकलुआ, पहिले काहे ना बताए रे? मछलवा सारे धोखा दिया तो ना मैं। रे मोरी मैया, अब का होए? हम तो बर्बाद होई जाब। लो शुरू करो, घर का एक एक कोना छान मारो। सर, अरे साहब, अरे साहब, कहाँ जाता है? घर में घुसरा जाता है। अरे घर में कुछ नहीं ना हमारे। अरे वो तो अभी पता चल जाएगा क्या है क्या नहीं। हमें बहुत तगड़ी खबर मिली है। खबर कहाँ से मिली बा साहब तुम्हें? अरे के खबर के बा तुम्हें? गलत खबर भई बा साहब, कुछ नहीं ना हमारे घरे में। अरे हम बहुत ईमानदार नेता होई, एक पैसा फालतू नहीं कमाइत। बहुत गरीब नेता होई साहब, हमारे घर में कुछ ना जा, कुछ ना मिले साहब तुम्हें। जा चला जा, अपने काम देखा कहूँ। भाइयों, जल्दी जल्दी छान मारो घर का एक एक कोना, इसकी बातों में मत आओ। शुरू करो जल्दी जल्दी। अरे साहब, अरे साहब, हुआ कहाँ? घर में घुसा रहता है। हाँ, सब लोग पूरे घर में फैल जाओ, फैल जाओ, झाड़ी लो। अरे कुछ नहीं साहब, हुआ कहाँ जाता कोठरिया में? ये देखिए सर, यहाँ पे रुपया रुपया है एकदम। यहाँ पर भी है सर, यहाँ बोरी में भर के पैसा रखा है। अरे ये देखिए सर, यहाँ रजाई नीचे भी पैसा रखा है साला। अरे बड़े भैया हो, बर्बाद हो गया ना, हमारे कुल कमैया लुट गए, बर्बाद हो गए। ये देखिए सर, यहाँ पे भी पेटी में पैसा रखा है। और देखो, और देखो, दीवाल वाल खोद के भी देखो, एक एक कोना बचना नहीं चाहिए, सब झारी लो। भगवान, हम बर्बाद हो जात हई। क्या बोल रहा था कि कुछ नहीं है घर में? ये सब का है, हाँ? 5 करोड़ रुपया साला रखा है। साले नेता बन गए हो, भ्रष्टाचार करके, घोटाला करके जनता का पैसा लूट रहे हो साले। अरे साहब, नेता के तो काम आया घोटाला करब। अरे बड़ी मेहनत लाग बा ई रुपया कमाए में साहब, हमार पैसा ना लई जा साहब। अब साले मेहनत से कमाया है, जनता का खून चूस के साले पैसा कमाए हो, कह रहे हो मेहनत का पैसा है। साले अब तेरा पूरा पैसा भी जब्त होगा, ऊपर से जेल होगी। चल साले जेल में चक्की पीस। अरे साहब, जेल वेल ना करा साहब हमारे। अरे साहब, जेल वेल करे कौनो फायदा नहीं होए वाला बा जाने। हाँ, हम तो कहत हई कुछ लई दे के खत्म कर मामला। देखा, 5 करोड़ बा पूरा, 2.5 करोड़ लई लिया जा, तोहन सब बांट लिया जाए आपस में। अरे 2.5 करोड़ में तोहरे सबका जिंदगी बन जाए, जिंदगी। साले घूस देने की बात कर रहा है हम लोग को। अरे घुसवा तो लेबे करबा, अब ना तो तब लेबा, हमारा हम पहले न कह दिया था। अरे साहब, 2.5 करोड़ रुपया पे मामला डन करा। साले घूस देने की कोशिश कर रहा है हम लोग को। साले तेरे ऊपर और एक केस बनेगा। ए चलो इसको साले को जेल में डाल के और पीटो खूब साले को। बहुत नेतागिरी आ रहा है इसको।